आइन। हम पहिलेन चली आइन, बड़की दीदी अबहीं देखाई नाहीं पारिन। का जानी हो बहिनी, बात तो भवा रहा कल रतिया में कहिन हम बिना उठे पहुँची जाबे एकदम समकियरे। तवन बहिनी अबहीं पहुँचबे नाहीं करे, बड़ी देर लगाई दिही। बिटिया, हे बिटी, ले हन ले समोसा खा गरम गरम, हलवाई निकाल के दिया है। अरे माई, तै का झूठे परेशान हुआ था यही बुढ़ौतिया में, हैं? या बहिनी, बैठा पहिले हन ले गरम गरम समोसा और चटनी खा, पानी पिया। अरे माई, तै का झूठे परेशान हुआ था, यहाँ वहाँ दौड़त है। अब बड़की दीदी आवत हुई, अब कुल करके धर रही है हाली हाली। अरे हना लिया, पहिले तू चटनिया समोसा खा, का करे दीदी आवती हैं? त दीदी आवती हैं, कावन के ताए कुल कमावा धंधा रुका रहे का? हम यहरी मनई लगाए देहे है सब काम करे वाले का। अब झाड़ू पोछा सफाई करे वाले का मनई अलग लगाए देहे है, और तवन बाय हलवाई का भंडारी का अलग लगाए देहे है, और टेंट भेंट वाले अपन मनहू सब अलग हैं। अब वही पिछुआरे वाली जौन बिटिया बाटे उनका 2000 रुपया पकड़ा दिहन, अपन झाड़ू बहारू करती हैं। जहाँ थोड़ी गंदगी देखी हैं, तुरंत सफा कर देंगे, काहे के ना परत है। सब अपने अपने काम में लगा हैं, पैसा पाए हैं सब। खा ले बहिनी, खा ले गरम गरम समोसा, ना तब बस आ जाए, तब बेमजा हो जाए। हाँ माई, समोसा तो हम खाबे करबे। अब दीदी ना आई, अबहीं तक देखाई नहीं पारी। ए, कहा तो रहीन मारे एकदम भी ना खावे पहुँच जाता हूँ, अभी देखाई नहीं पारी। अरे बहिनी, अउबे करिहैं दीदी, काहे उनके पाछे पारी है? अब कौनो काम धंधा में लाग गए हुए तब न मौका पाए हुए, अबे अउबे करे। लिया माई, वाह, दीदी आई गई, दीदी की बिटिया आई गई। अरे हमारे कोयला बिटिया आई है, आ जा बहिनी, आ जा। नानी नमस्ते, मौसी नमस्ते, मामी नमस्ते, सबको नमस्ते। नमस्ते हमार कोयला बिटिया, नमस्ते। आवा हमार कोयला बिटिया, आ जा, आ जा, समोसा खाई लिया गरम गरम, आ जा। आ जा राधा बिटिया, आवा, आवा। हम तो अपने भैया का खिलाउबे, नुको नुको भैया। आज बाबू, आ जा, आ जा भैया, आ जा। और बताओ माई, ठीक ठाक रहे हैं? और तैयारी वैयारी होई गवा बा? हाँ बहिनी, हम तो ठीक ही रहे ना, अपन बताओ बहिनी। हाँ, तैयारी वैयारी सब बहिनी होई गवा बा, तैयारी करे वाली लाग है सब। हाँ बहिनी, गवाई है ना आया है? अरे माई, आज गवा है ड्यूटी पे, छुट्टी ना मिला ना तो आए ना पाए। तो जौन बा हमका राधा बिटिया के जौन बा भेज दी है, कहीं चली जा तोहरे दुई जनी। अच्छा, अच्छा, तो अपनी बूढ़ा काहे ना ले आऊ? उन्हों के ले आए होती हो। अरे माई, अब घर ही रहा वाला तो एक ना एक मनई चाही। आखिर महीने रही है तो खाना वाना के बनाए, राधा बिटिया के पापा के दे खाना। तो एक मारा जौन बा बूढ़ा घरे यहाँ अपन घर रखाई है, चौखटा देखिए, दिया बाती अपन बारी है। ए दीदी, आउती ना हमारे इलाका बैठा लिया, देखा गरम गरम समोसा पाई, अब खावा दे दोनों जनी बैठ के आराम से। जा बहिनी जा, खाए ले गरम गरम समोसा, बहिनी की हेलौतीन है। गोर लागी दीदी, गोर लागी। बनी रहा भौजी, नीका रहा। और हमार भतीजवा ठीक बा? हाँ दीदी, भतीजवा तहार बड़ी है बा। लिया दीदी, गरम गरम समोसा खाए लिया। अरे बहिनी, समोसा का खाई, देखा दिया मोटापा से हमार नहीं घटत बाटे। इहे मोटापा घटावता बहिनी, चाहे जतना कैली हम, चाहे योगा कैली, चाहे एक्सरसाइज कैली, डाइटिंग कैली, कुछ भी कैली, हमार मोटापा कम ही नहीं हुआ था बाय। अरे दीदी, नेवता हकारी में डाइटिंग पाइटिंग नहीं चलत है ना, लिया खा समोसा बा। अरे खाए लिया बिटिया, खाए लिया, रोज रोज कहाँ समोसा पावत यहाँ। अरे खाए लिया तू दीदी, तू हूँ का जानी का बरावत है, नहीं त भाई नाचे गावे का नाई ना का। आखिर जब कुछ खाए पिए रहबो तब तो एनर्जिया रहे देहिया मा, नहीं तो कैसे नचबो गाउबो। अरे हाँ भौजी, नाचब गाउब बजाउब तो है ये। कहो अम्मा, गौवा के मेहररुआ के नाय बलाए है का? अरे बहिनी, टोले टाटी ना, पूरा गौवा भर के मेहररुआ के बलाए है। सबका जना यही गावे बजावे की ताई, अपन अब्बे अउतिन होइहैं सब जनी। और सब केहू मेहररुआ तुहिन का पूछत रही नहीं, हम कहे हाँ अब्बे अउतिन होए हमार बड़की बिटिया मा। अच्छा चलो अम्मा, फिर ठीक बाटे। और बताओ कौन काम वाम तो नाय करे के बाटे? जौन काम हो बता दिया, करवाए दी हम। अरे नाही नाही बच्चा, काम नाय करे के बा कौनो, सब मनई लगाए दे है, हलवाई लगाए है, साफ करे वाले के लगाए है, झाड़ू पोछा लगावे वाले का, पानी पिया वाले हैं सब। अब तोहरे सब आराम से बैठा, पानी वानी पिया, समोसा खा, अपन भैया काजर वाजर लगा दिया, अपन जौन गीत गावना गावे, गावत बजावत जा, नाचत जा। अब देखा संझा के नौटंकी बुक करे है, संझा के नौटंकी होए, ये जौन जौन बा तोहरे सब गाय बजा लिया, जौन गाय बजावे के होए। अब दिने भरे में जौन बा पियरी घुमावे के बाटे, पियरी घुमा दिया जाए सब जनी मिल के। और इनके नैहरे जौन बा पियरी वरी घुमावे के बाटे, बिंजू बुक करे है, बिंजू बाजे आए, वो बाजे। अब अपन तिनची नाच गा लिया जाए सब जनी। हाँ माई, उ तो भाले न बाटे, भाले करे है जौन बिंजू उंजू बुक करे है, अपन पियरी वरी घुमा दिया जाए, तिनची नाच गा लिया जाए। दीदी तो समोसा खाई है ना, लावा हम हाली हाली खाए ली कुली। वाह, बड़ा बढ़िया समोसा बना रहा, एकदम मजा आएगा, पेट भर गवा। चला ठीक बा माई, अबहीं तक मेहररुआ आई ना गाँव के, किता जाए एक दाईं फिर से गोहराए आवा दोबारा। तालिक लावा हम समोसा मोसा अपन खाई लिया का दुई ठो। अरे दीदी, तू तो कहे हम समोसा खाबे न करबा, हम तो कुल अकेले खाए डारे। अरे मोरी माइया रे दाइया, तै समोसा कुल अकेले खाए डारे वतना ढेर के। हमारे बिटिया को नहीं पूछू या को। पिया दीदी, हम तो राधा बिटिया के ध्यान ही नहीं दिहन बेचारी का। ए माई, एक प्लेट समोसा और ले आवा, दीदी को दे दिया, और जौन बा राधा बिटिया को दे दिया खाए लिए। आ जा बहिनी, समोसा कमी बा, अलहौले बनवाए है, जतना खाए पाओ उतना खा रही, जब हम लेके आवत हई। हाँ माई, हाँ ले आवा। हम तो अपने बाबू के खिलाउब, अपने छोना का खिलाउब, अपने भैया का खिलाउब। आई जा भैया। अरे हमार मौसी भुलाइन गई कि हम आए हैं। खिलाए लिया राधा बिटिया, खिलाए लिया, लेकिन ज्यादा जोर हाथ ना लगाओ, ठीक बा? नहीं तो रोवे लागे भैया। बाबू, बाबू, भैया, भैया। हाँ, हाँ, ठीक बा मामी, ज्यादा जोर हाथ ना लगाओ। अपने भैया का, अपने छुग्गा। आवे में? अरे बहिनी, चली गए रहन दुकानी पर ही भाई, एक सामानवा लिए के ताईं। एक दुकानी पर गएन त हुआँ मिलबै ना करे, दूसरकी गएन त वहूँ ना मिला, फिर तीसरकी दुकानी पर गएन त जाए कहूँ मिला। अच्छा, अच्छा। हाँ ने ले बहिनी, एक प्लेट समोसा और ले आन, खाए रहा दनादन। अरे अम्मा, झउआ समोसा वाला ले आयो। अरे तू खा दीदी, खा, जवन ज्यादा होए तो बचाए लियो, अब हम खाए लेबा, हमका बहुत पसंद बा समोसा। ए भौजी, लिया तू दो ठो खा लिया समोसा। नहीं दीदी, अब तोहरे सब खा, हम का खाई, डॉक्टर मिनहा करे हैं हमका, जौन बा तेल और मसाला वाला सामान ई कुल बहुत कम ही खाए के बा। तब भौजी, अबहीं दुइ समोसा खाए रहे ना, और का खाई, अब तोहरे सब खा जा। अने राधा बिटिया, तू खा लिया दुइ समोसा। लावा मम्मी। बस मम्मी, अब तू खाई लिया, हम ना खाबे। इतना हमार पेट भर गया। लियो बहिनी, समोसा खाए के पेट भर गया, मजा आएगा। तो फिर ठीक बा बहिनी, अपन तोहरे सब साज सज्जा कर लिया जा, फिर सब चीज जौन बा जुहा जुगता लिया जा, अपन काजर वाजर लाके धइ लिया काजर उठा, और भैया काजर वाजर लगाई दिया, खाली अब सब जनी अउतिन होइहैं मेहररुए, अपन बैठ बैठ गावत बजावत जायो। अब हाली जौन बा यही कार्यक्रम खतम करा जा अपन गाय बजाए के, तब के फिर लड्डू फेड्डू अपन बाँट दिया लाई बसाता, फिर ओकरे बाद खाना चालू हो जाए, खाना खा लिया जाए, फिर जौन बा संझा हो जाए, संझा के फिर नौटंकी चालू हो जाए। यही कुछ छुट्टी पाए रहबो, अपन नौटंकी वौटंकी देखा जाए आराम से मजे से बैठ के। हाँ ठीक बा अम्मा, यही के मारे तो हम बैगी में भर के कुल ले आए कपड़ा लत्ता। हमहू जाई अपन भीतरी से बैग लाए आई फिर। हाँ तो सब तैयारी कर लिया जाए, अपन जवन जे लाए हुए सब निकाल निकाल धइ लिया जाए। और बतावा भौजी, सब नीके नीके निपट गवा ना? हाँ हाँ दीदी, सब नीके तरह से भवा। अब बस इहे बाटे कि डॉक्टर जौन बा कहे रहे कि नॉर्मल डिलीवरी होए, आ तवन ऑपरेशन होए गवा। अरे भौजी, वैसे तू हइयो तो वहाँ टहल बहुत करती ना रहो, और कहे जात रहन तुमसे ना कि टहल बहुत करा कराए अपन। अब देखा यही कुल मामले में जवन बा घरे काम बूत करे में कोताही ना करे, लेकिन तुहू ऐसे यहाँ काम करे के मारे अपने बहिन का बलाई लू, अपन तहार बहिन कुल देखत भालत रही अपन। आ यही काम वाम ना करे के वजह से तहार पेट होई गवा टाइट और नॉर्मल डिलीवरी ना भवा फिर। चला बला लायन सबका, गीत गौनाई शुरू करा जा अपन अपन सब जनी। अरे चंपा काकी वाकी आए तो वहाँ काजल बिटिया आया है, गा बिटिया काजल। अरे बुआ हम का गाई, तोहरी केतना बढ़िया सोहर हमरे सब गाय पाउब। अब बहिनी तोहरी केतना बढ़िया, मोटका बहिनी केतना बढ़िया गौनाई के गाय पाए। मोटका बहिनी है बहन तो वैसे झारी झार सोहर गाई है। अरे काहे ना काकी, हम तो गौबे करबे अपन झारी झार खूब सोहर। अरे हमरे भतीजा भवा बा त खुशी में गाउब ना भला। हाँ भाई, तोरे बहिनी तोहरे सबका इंतजार करत रहन कि मोटका बहिनी आवत होई है, बस सोहर वहर गाई है खूब। त उहे सुन के उन्हें माई कही नहीं कि आए हैं, त हमहू दौड़ी दौड़ी भागी आए हैं। चला फिर ठीक बा, हमरे दीदी आए गइन, अब गावत जा सब जनी, अपन शुरू करत जा गीत गौनाई। गाव रे कलावतिया, गौती नहीं, कढ़ावे काठी कौनो बढ़िया सोहर। और कुल मेहरारू का जानी का करती हैं, अभी तक देखाई नहीं पारी, का जानी कौन लड़िया ढकेल दिए हैं। अब भाई बन के सबका न लखा जा, तोरे सब अपन गौनाई बजनाई शुरू करा। अब जब गावे लगबू तब वैसे पूरा सुनाए सब जनी यही है, तो फिर दौड़ी दौड़ी। ए मोटका बुआ, तू ही ना शुरू कर, तू तो खूब बढ़िया बढ़िया सोहर जाना थी। ए बहिनी, तोहरे सब अपन गौनाई अपन सिर सिर धारे रहा। यहाँ नहीं तो नहीं कि लावा कढ़ाई, हमरे भरोसे सब जनी रुकी हैं। हो चांद तारों से सुंदर हमारा ललना, चांद तारों से सुंदर हमारा ललना, चांद तारों से सुंदर हमारा ललना, चांद तारों से सुंदर। हो नाम रोशन करेगा हमारो ललना, नाम रोशन करेगा, नाम रोशन करेगा हमारा ललना, नाम रोशन करेगा। चांद तारों से सुंदर हमारा ललना, चांद तारों से सुंदर हमारा ललना। हो अपने दादा और दादी बड़ी बड़ी अखियाँ, बड़ी बड़ी अखियाँ, बड़ी बड़ी अखियाँ हो, बड़ी बड़ी अखियाँ। हो श्याम सुंदर सा चितवन हमारो ललना, श्याम सुंदर सा चितवन। हो चांद तारों से सुंदर हमारो ललना, चांद तारों से सुंदर। नाम रोशन करेगा हमारो ललना, नाम रोशन करेगा। अरे, अरे भौजी, तिनची रुका ता, ऐसे ना ठीक आए भौजी, तिनची नचबो करा, जाने कि ना गावक साथे साथे। लिया, पूरी रामायण खतम होइ गई, इनका पता ही ना चला राम की अक्का माई। अरे बहिनी, और पहिले ना बताए पाऊ, अब जब गनवा खतम होइगा तब काऊ नाची। अरे बड़की दीदी, ऐसा ना कहना है, तब भौजी रिसियाइ जइहैं। चला नाच दिया जाए, फिर या कड़ी गाय दिया जाए, नाच दिया जाए। उ सब हम ना जाने दीदी, उ सब हम ना जाने। हाँ, हमरे भैया बरही बाटे त नाचा। अब ओतना दूर से आए है तो भला नचबो ना करबो तिनची। जाने दीदी, चला नाच दिया जाए थोड़ी का। लिया बहिनी, मामा का भाई, एक दाईं हरी कमर डोलाओ, एक दाईं हरी कमर डोलाओ, अपन नाचिन दिया भाई। यहाँ बहिनी का रोजे नचही ना आवत है। तब वह तो कहत है दीदी। अरे आज घर अंगना धन्य हुआ है, आज घर अंगना धन्य हुआ है। अरे मेरे ललन का जन्म हुआ है, मेरे ललन का। हो अरे बाजै बधाई गावै सखिया, अरे बाजै बधाई गावै सखिया। चांद तारों से सुंदर हमारो ललना, चांद तारों से सुंदर हमारो ललना। नाम रोशन करेगा हमारो ललना, नाम रोशन करेगा। चलो, अब भाई का गौनई भजनई, अब लड़के टीका उका लगाई दिया, जौन बाटे कपड़ा उपड़ा पहिनाई दिया। तो दीदी तू बड़ी हुआ, तू पहले भैया टीका उका लगाई दिया, कपड़ा उपड़ा पहिनावा, फिर हमार नंबर आई, फिर हम लगाउब। पहिनावा जा बहिनी, पहिनावा जा, हाली हाली जेरवन लाई हुए, हाली हाली पहिरा के छुट्टी करा, हम दिए तो सब कनिया को दे के हम छुट्टी पाई। ठीक बा बहिनी, जब हमहिन बड़ी है तो पहले हमहिन लगाई दिया और का। हाँ दीदी लगावा, फटाफट लगावा। ई का बा दीदी, जैसे लगत बा कंगन वंगन लाए है का चानी के? हाँ भौजी, देखा अपने भतीजा का कंगन लेके आए चानी के। अरे दीदी, तिनची डिजाइनिया हमहू तो दिखाई दिया। ए देख बहिनी, इहे कंगनवा लेके आई अपने भैया ताई, हम करिया करिया मोती लागबा ऊपरा ऊपरा। अरे वाह दीदी, बढ़िया तो लागत बा, बड़ा बढ़िया डिजाइन बा सही में। देख माई, तहू देख ले, बहुत सुंदर कंगन लाए हैं दीदी। हाँ, का भा बा, ठीक तो बा, सही तो लाए हैं, बढ़िया बा, नीक लागत बा। चला ठीक बा दीदी, फिर पहिरावा भैया का हाली से। ला पहिना दी अपने भैया का, अपने बाबू का। लिया हमार बाबू, लिया हमार बाबू, पहिन लिया। ए, ए, हाँ। लिया पहिरा दी है अपने भैया का। आवा बहिनी, अब तू पहिना, हम तो पहिना दी हम। मोटका बुआ तो भाई कंगन लेके आ रही चानी के भैया की ताई। आ छोटकी बुआ का लेके आई हैं, तनी हमरो सबका देखावा हो बुआ। अरे काजल बिटिया देखावत है, बस निखारे तो दिया। दीदी वो हमार बैगिया देता है, हरिया ला। आने ले बहिनी ले। लिया भौजी सोने करधन लेके आए अपने भैया का। अब भौजी करधन पहिना दिया था भैया का, निखारी ना। ऐसे तने हमार भैया देखा कहा, हाँ, हमार बुआ करधन देहे हैं। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, पहिने रही है, ऐसे का करे निखारन। हाँ, एबर का बहिनी आखिर पहिने इनकी ताता दिया दिया, का सेज के धारे ता दिया दिया, हाँ। नाही भौजी, नाही। हाँ ना, ये दीदी तोहरा सब देख लिया ना, तो काबू के देखाओ पहिनाए करिन, तब वही लागे पहिराई भैया का। हाँ रे बहिनी, तो बड़ा बढ़िया डिजाइन बा, बहुत बढ़िया करधन बिया। भैया पहिरिला तो बहुत बढ़िया जमे ओकरे ऊपर। हाँ ने ले माई, देख करधन, ये सब डिजाइन है। हाँ, तरे बहिनी, बड़ा बढ़िया डिजाइन बाटे। सोने का है ना, हाँ, बड़ा नीक लागत बा। काकी, तू देख लिया बहिनी, देख लिया। नीक बा डिजाइनिया भले बा भैया की त। हाँ, हाँ, मोटका बहिनी, सब बढ़िया बा, सब। नीक तो लागत बा मोटका बुआ, बहुत बढ़िया लागत बा। कितना सुंदर चमकत बा, कितना बढ़िया डिजाइनिया बना बा। लावा दीदी, लावा पहिराई दी भैया का। बढ़िया निया का पाई है छोटकी बुआ। तैयार का बहिनी, बढ़िया सोने का करधन लेके आई हैं। बढ़िया तगड़ा निया का तपऊ भाई करी है। ला अपने बाबू के पहिनाई दी, पहिन लिया बाबू, पहिन लिया। ए, ए, ए। लिया, हमार भैया पहिन ली हमार करधन। भगवान हमारे भैया का हमेशा खुश रखे। हमार भैया बड़ा के हो जाए तो हमारे सबके खिया त्योहारी लेके आवा करे हरदम। हाँ दीदी, और का, भतीजा बड़ा हो जाए तो जाबे करे ये नहीं त्योहारी लेके। अब जब ये बड़ा हो जाइए तो इनका पापा थोड़ा ना लेके जाइए। अब आजकल वह चलता बा हो दीदी, आजकल भतीजा बड़ा हो जात है तब अपने में सब कहत है कि हम जाबे बुआ खिया, बुआ खिया जाबे। चला पहिरा दियो, बैठी रह जा दोनों जनी, आओ तोरे सबकी ताई के चार बनवाए ही जा ले आई। हाँ काकी, ले आवा, दौड़ के ले आवा, हमरो सब देखी केका केका कवन कवन लिए के दिया दिया, हाँ। केकर ताई का बनवाए के लेके आया है? हाँ नानी, काहे ना देखबो, वही ताई तो तोर सबका बलाइन है। अरे आ दीदी, लेके आवती तू हाली, हमारे सब देखी है नहीं तो। अरे भौजी सुना, बीचे बीचे में भैया के नजर उतारा करू, ठीक बा? नहीं तो क्या होगा, नजर ही लाग गए हैं। हमारे भैया ठीक से रखियो। अरे एक मारा भैया का कंगन लेके आए, करिया करिया मोती लाग बा ऊपर ऊपर। हाँ, तो यहाँ नजर ना लागे हमारे भैया के ऊपर। और एका कहियो उतारू ना, ठीक बा? ऐसे बढ़िया पहिने रहे, देखे में नीक लागत बा। आओ सुरक्षा करे भैया के। बहिनी लाए बा बढ़िया करधन सोने का, वो पहिनाए रहे, उतारू ना कब हम। देखा हमार भैया, हमार बाबू कितना नीक लागत बा, पहिर ले बा कुली। हने लिया जा बहिनी, अपन अपन नियक संभारत जा दोनों जनी। अरे का ले आए हो काकी, नियक चार हमारे सबका देखाबू तीन चिखुआ लेके। अरे देखावत है का, का दिया बा, देखी लिहू जब दिया पाता है, नहीं तो मार तू तो पाछे पड़ गया। ए दीदी, पहले बड़की जनी दिया, पहले बड़की जनी तो काजर वाजर लगाई ही, पहले नहीं तो पहिराइन कुल भैया का, तो पहले बड़की जीजी घाघा हुआ था। हाँ, अब उ तो हइये बा, पहले बड़की बिटिया हुए, पहले बड़की जनी के दिया बा, त फिर ओकरे बाद छोटकी जनी के दिया बा। हाँ ना बड़की बहिनी, अपन एक चार संभारो। ए, ए, यह निकारा हमारे बड़की बिटिया का गिफ्ट। बढ़िया चांदी का पायल गढ़ाए है अपने बहिनी का। मोती लगवाए है लाल, हरी, नीली। देखा, देखा सजनी, देखा बढ़िया बा डिजाइन कि नहीं? हाँ दीदी, बढ़िया डिजाइन के तबा है, ठीक त लागत बा, बढ़िया मोती ओती धराए है, कितना बढ़िया चिमकत बा। मोतिया कम लागत बा तब बढ़िया सही लागत बा, नहीं ज्यादा मोतिया लागत त कम अच्छा लागत। पयलवा बड़का बुआ पहिन लइहे त इनके गोड़वा छाई जाए बढ़िया, एकदम चमके। हाँ ने बहिनी, ले आपन नियक पकड़ संभारो। ठीक बाई my, कौनो बात नहीं, परेशान होए, कौनो दिक्कत ना, बढ़िया बाई। अरे लई लिया दीदी, अब तोहरे सबका नियक चार बना था तो देख परबे करे, लई लिया जाए आपन जौन पावत यहाँ। ठीक बा भौजी, लई लिया था फिर। अब लिया देखा हमरे छोटकी बिटिया कनिया, मनौता बढ़िया गढ़वाई है। ई रहा हमरे बिटिया का सोने के झुमकी। देखा हो दीदी, देखा बहिनी, बढ़िया बा कि ना डिजाइनिया झुमकिया के? अरे वाह दीदी, त बड़ा बढ़िया डिजाइन लागत बाटे झुमकिया। त बड़ा बढ़िया सोनार खिया खरीदे हा का? एकदम हथवा छुई के त देखी। अरे मोरी मैया, ई त एकदम प्योर सोना आटे। आ बढ़िया बहुत वजन बा हो दीदी। ए बड़ा महंग मिला होई, त बड़ा महंग दाम मा। हाँ बहिनी, जब वजन बा त महंगा रहबे करी, बहुत महंगा बा ई। हाँ ना लिया छोटकी बहिनी, तू अपन नियक लई लिया, तोरी त सोने का झुमकी गढ़ाए है। ओहो दीदी, तू का पहले से पता रहा का कि तोहर बिटिया का का लेके आवत है भैया की ताई? हाँ, मने अब छोटकी बिटिया जौन बा सोने के सामान लेके आ रही, तो उनकी तो सोने के सामान गढ़ा के धरे है। और जौन बड़की बिटिया है, तो भैया चांदी का गिफ्ट लेके आ रही भैया की ताई, तो तू चांदी के गढ़ा के धरे है बड़की जनी की ताई। अरे बहिनी, अब हम जाने बूझे कब है, अब हम पहले से जानते कि हमारे बड़की बिटिया जौन बा बियाह भवा बा गरीब परिवार में, तो उनके बस के थोड़ा बा कि सोने के सामान कौनो लाके देंगे हमारे भैया की ताई। हम तो जानते नहीं हैं चंदिया के कौनो सामान लेके आई हैं छोटा मोटा, तो यही के मारा उनकी ताई चांदी का सामान गढ़ा के धरे रहन है। और जौन बा हमार छोटकी बिटिया बाटे, तो उनके भाई अमीर घर में बियाह भवा बाटे, तो भाई हमका छोटकी बिटिया के ऊपर पूरा भरोसा रहा कि सोने का सामान लेके आए हमारे भैया की ताई। यही के मारा अपने छोटकी बिटिया के ताई जौन बा सोने का झुमकी गढ़ा दिहन। अब तो हम पहले ही जानते रहन कि हमारे बेटा ताई का लेके आए का ना। ए दीदी, हमहू के नाई नीक लाग जौन माई एतना भेदभाव करे बा अपने दू जनी के बीच में। चला बहिनी, उ सब कौनो बात ही ना, लेकिन माई से कुछ कहू ना, ठीक बा? अब वैसे माई कोनो गलती ना, ना भाई, हमार किस्मत भाई खराब रही, जौन भाई गरीब परिवार में हमार बियाह होई गवा, नाई वतना जोर बाटे कि सोने के सामान लाए के दी अपने बाबू की ताई। अब भाई हम चांदी के सामान लेके आए त माई हमका चांदी के चीज देहे बाटे। अब हमारे किस्मत खराब रही, मामा हमार कौन गलती बा? अब देखा बहिनी, तू हमार छोट बहिन हुआ, वही नाते तू का बताए दिया थई, लेकिन माई वाई से तू कहू ना, केहू से बतायू ना, ठीक बा? अब घर से जौन बा हमारे बूढ़ा ना 1 रुपया दी खर्चा, और ना तो हमारे कोयली के पापा देहे पैसा कुछ। आवे लागेन तो हमारे बूढ़ा 10 रुपया ना पकड़ाइन कि लिया जा भैया, ताई बिस्कुट टाफी खरीद ली हो। तैया कोयली बिटिया जौन अपने बारही में पाए रही चांदी का कंगन, वही बेच के लेके आए रहे भैया के ताई। बहिनी, तू हमार छोट बहिन हुआ, हमसे इतना प्रेम करत हो, एक मारे तोसे जवन बाई अपन कुल बात शेयर करा करी थी, और तोसे कहू ना, ठीक बा बहिनी? अब हमारे ऊपर बहिनी जवन बीतत बा, उ त हम ही जानी थी। का बताई बहिनी, हमारे पास कुछ रहा ना है अपने भैया के दिए की ताई। अपने बहिनी कंगन बेच के तब ओकरे बदले ई सब लइके आयन दिहन अपने भैया का। हमार गरीबी ई तो हमहू जानत है, तूहू जानती है बहिनी। अब माई जानती बिया, लेकिन के का है? ए बहिनी, का ये माई ना जानती है कि हमार घर परिवार कैसा बाटे? गरीबे घर में हमार बियाह भवा बा। हे दीदी, हम तोहार बतिया समझत है, कुल समझत है, जानत है तोहार गरीब परिवार में बियाह भवा बाटे। आ दीदी, तोहरे वतना ना जोर जांगर बाटे, त ना सोने के सामान लाए पाए, चंदिए के लाके दे दू, वो बहिनी के सामान बेच के। अरे दीदी, अब तू कैसे कैसे कह के भैया की ताई जवन बाटे चांदी के बनवाए के लेके आयो, लेकिन माई त यस भेदभाव ना करे चाहिए, वो अपने बेटियन मा करती हैं। अब जब माई जानती है कुली हाल कि अपने दू जनी के बियाह कैसे भवा बा, हमार घर कैसे बा, तोहार घर कैसे बा, त माई त कम से कम कुछ समझे के चाहिए ना, त दिमाग बुद्धि रहे के चाहिए। इतना थोड़ा ना भेदभाव करे चाहिए बेटियन मा। अब बतावा, तू का चांदी का पायल देती है, पातर के बाटे, ना नीक लागत बा देखे में, ना कुछ। हम मानत है दीदी, तू जानिन के ना कुछ बोलती है। मान लिया कुछ देती नहीं है, तो कि तो चंदिया के पायलवा तुहूँ के दे होतिन, हमहू को है चंदिया के पायलवा दे होतिन। और ना तो अगर झुमकी दिए के बा, तो हमहू को है झुमकिया दे होतिन, है झुमकिया तुहूँ के दे होतिन। बराबर बराबर देतिन, तब तो कही था, चला, ठीक बा। लेकिन दीदी, माई का का कही, माई बहुत गलत करती बा, हम जानत है। अब भाई हम सोने के सामान लेके आ रहे हैं, तो हमका सोने के सामान दिहे हैं गढ़ाई के, आ तो चांदी के चीज लेके आए हो, तो तू का चांदी के चीज गढ़ाई के दिहे हैं, तू का पातर के पायल दिहे हैं चांदी का, कम से कम हमहू को उहे पातर का पायलवा दिहे होतिन चंदिया के। अब दीदी हमका नाई ठीक लागत बा, तोहरे आगे हमका सोने के झुमकी दिहे हैं, आ तू का पातर के पायल दिहे हैं चांदी के। हे दीदी, हमहू को बहुत खराब लागत बा, ई झुमकी झुमका हमहू न लिया बा, चल थे लौटाई दिया बा माई का, ले लिए अपन धरे रहे, अपन पहिरी है। अरे नाई बहिनी, धरे रहा, कुछ कहा ना, नाई तो माई को खराब लागी। नाही दीदी, ई दुख हमें देखा नाई जात बा, हम सही ना पाऊ। हाँ या दीदी, तोहरे साथे नाइंसाफी होत बा। आ जवन कि हम सही ना पाउबे। चलत है हम यही लागे वापस कइ देबे माई के झुमकी। हमका ना चाहिए सोने के झुमकी, धरे रहे आपन। हमका माफ करू माई, हना लिया आपन झुमकी, हमका ना चाहिए तोहार झुमकी। धरे रहे आपन, चाहे पहिरी, चाहे पतोहिया पहिरे, चाहे जवन करी। अरे का भा छोटका बहिनी, पसंद नाहीं ना का झुमकिया? नाहीं माई, पसंद के बात ही नाहीं ना, पसंद तो हमका बहुत ही आई, लेकिन तू जवन भेदभाव कर दिहा। अब देखा दीदी का तू चांदी का पायल देहे हा पातर के, और वो सड़ा सड़ा बा, नीक ना लागत बा देखे मा। और हमका जवन बा इतना सुंदर डिजाइन के सोने का झुमकी देती है, आखिर भेदभाव नाहीं है तो का है माई, का है बतावा? माई, ई आज काल के बात ही ना, ई बहुत पहले से बात चली आवत बा, हाँ। आज से ना, तू बहुत पहले से भेदभाव करती है हमरे दुई जनी में। अब तू तो पहले से अनुमान लगा ले रहे हो कि बड़की दीदी जवन बाटे चांदी के सामान लेके आई है भैया की ताई, एक ताई उनकी ताई चांदी के सामान गढ़ाई के धरे है। आ हमका जानते रहे कि हम सोने के सामान लेके आओ, चाहे जवन चीज लेके आओ भैया की ताई, तो हमरे ताई जवन बा सोने के झुमकी गढ़ाई के धरे है। आखिर मानत है बड़की दीदी के जवन बा सही घर में बियाह नाय भवा बाटे, गरीब परिवार में भवा बा, नाय उनके घरे वाले सहयोग करता है। अब भाई बड़की दीदी को उतना नाय जोर जांगर बा, जवन आटा जुरत बा तवन आपन लाई के दियत है। त माई कम से कम तुमका तो जाने समझे के चाही, तुमका तो हमरे दुई जनी में भेदभाव नाय करे के चाही। कम से कम माई तू तो निया के चार बराबर दिया। अब इनका चांदी के पायल देहे या तो हमहू चांदी के पायल देहे होती, आ ना तो हमका सोने के झुमकी देहे या तो दीदी का सोने के झुमकी देहे होती। हाँ बहिनी, ई बात तो सही कही तू, ई बात सही कही एकदम छोटका बहिनी। अब भाई बड़ी जनी की इतना गरीबता बाई नाय, उतना लाए पाइन तो चांदिया के सामान लाए के दे दीन, लेकिन बूढ़ा तुमका तो ना इतना भेदभाव करे के चाही। अब जैसे बड़की जनी चांदी के सामान देहे, वैसे छोटकी जनी देहे होती चांदी के सामान, आ नाहीं तो सोनवे के सामान देहे होती दोनों जनी का बराबर बराबर। हाँ काकी सही कहत है, बात एकदम सही कही। माई के इतना भेदभाव थोड़ा ना करे के चाही कि तो दिए तो चांदी के सामान दिए दोनों जनी का, एक डिजाइन का, एक बराबर जौन बाय, आ नाहीं तो सोने के सामान दिए दोनों जनी का, एक डिजाइन का, एक मेर का। जवन दिए तू दोनों जनी के बराबर दिए, एक खान दिए। आ ऐसे थोड़ा हुआ था कि एक जनी के सोने के सामान दे दिए, एक जनी के चांदी के सामान दे दिए। ए छोटकी बिटिया, हम तोहरे गोड़े गिरत हई, हमका माफ कर दियो। आज तो तू हमार आँख खोल के धर दियो बहिनी। अब आजकल गाँव समाज में इहे कुल चलत बा बहिनी, जे जैसे नियत चार दियत बा वैसे नियत चार पौता बाटे ओकरे बदले। त ए छोटकी बिटिया, उहे सोच हमारा रहा, जैसे गाँव समाज वाले के सोच बा ना, वैसे हमारा सोच रही है। हम जानते हैं ना भाई, अब तू अमीर के घर में तोहार बियाह भवा बाटे, तो बढ़िया नियत चार लेके अबू दियाबू भैया की ताई। तो तोहरी ताई जौन बा सोने के झुमकी गढ़ाई के धरे रहन बढ़िया, खूब महंगा वाला बढ़िया डिजाइन के। और बड़की बिटिया के जौन बाटे गरीब परिवार में बियाह भवा बाटे, त इहे जानत रहन कि बड़की बिटिया वा जौन बा चांदी के सामान लेके आए कौनो हलुके, त बड़की बिटिया वा ताई इहे जौन पायन तवन सस्ता वाला पायल खरीद के ले आए है। अब बहिनी जौन गाँव समाज में सोच चलत रही, वह हमारा सोच रही है, जे ज्यादा सामान लेके आवे वका ज्यादा नियत चार मिलत रहा, आ जे हलुक सामान लेके आवे भाई वका हलुक नियत चार मिलत रहा। लेकिन ए छोटकी बिटिया, आज तू हमार आँख खोल दियो बहिनी। हम तोहरे आगे बहुत शर्मिंदा है, हमका माफ करियो बहिनी, माफ करियो। हम अपने बड़की बिटिया के जौन बाटे अपने छोटकी बिटिया के बराबर सामान देबे। अब हमरे बिटिया किस्मत नाई ठीक रही, जौन बाटे गरीब परिवार में बियाह होई गवा बाय, त अपने बड़की बिटिया के साथे नाइंसाफी थोड़ा ना करबे। जवन सामान अपने छोटकी बिटिया के देबे, वह सामान अपने बड़की बिटिया के देबे। अच्छा ए बहिनी, एक बात कही, ई जवन सोने के झुमकी बाटे, एका हमार बड़की बहिनी ले लिए, आ ई जवन चांदी के पायल बा, एका छोटकी बहिनी ले लिए। आ जवन बा, अब की बारी आउबो, तब हम तोहरी ताई सोने के झुमकी गढ़ाई के दे दिया, छोटकी बहिनी। हाँ माई, ई बात तो सही कही। हमका चाहे बनवा के दिहु माई, चाहे ना, लेकिन बड़की दीदी के देही, ठीक बा। अब हमरे कौनो दिक्कत ना, ना, हमरे तो सब चीज बा, भगवान हमका देहे हैं। बस माई, तोहरा सब खुश रहा, हमार दीदी खुश रहे, अपन हंसी खुशी रहा, चाहे हमका कुछ ना चाहिए, हमरे पास भगवान देहे हैं सब पहले से। माई, हमरे घरे कौनो चीज की कमी नाई ना, कौनो चीज के जरूरत ना, ना, हमार संती हमरे जान बा, हमरे बड़की दीदी के दे दिया, बस वतना बहुत बा। अरे माई, हमरे में बहुत अमीर है, बहुत पैसा कमात ही, बस यक्का आखर कह दी हमका ई चाही, ऊ चाही, तुरंत लाए के दे दई है बिना उठे भारे में। तब वह कहत ही माई, हमार संती हमरे दीदी का सब चीज दे दिया करियो, हमरे भरोसा ना रहा करा कि अपने छोटकी बिटिया के ताई लाई है। हे बड़की बहिनी, हमका माफ कर दू, तोहरे आगे बहुत शर्मिंदा है, बहुत बड़ी गलती करे रहन बहिनी। अब वह गाँव समाज वाली सोच हमारो रही बहिनी, लेकिन आज आँख खुल गवा, अब दोबारा ऐसे भेदभाव ना करबे तोहरे दू जनी के बीच में। अब से हम जिंदगी भर एक आँखी करबे, दोनों जनी के एक समान देखब। गाँव समाज में बहिनी ये कुल चल रहा, जे ज्यादा सामान लेके आवे, गंभीर सामान लेके आवे, वो बढ़िया नियत चार पावत रहा बहिनी, और जे हलुक सामान लेके आवे, वका हल्का नियत चार मिलता रहा। अब वह दिमाग में हमारे नाचा करत रहा, वैसे हमारा सहूर रहा। लेकिन आज के बाद बहिनी कान पकड़ लिया था, ये सब भेदभाव ना करबे तोहरे दू जनी के बीच में। हमका माफ कर दो बहिनी, माफ कर दो। नहीं माई, हम तोहका का माफ करे, तोहर कौनो गलती ना ना माई। अब जैसे भाई सबके सोच रहा वैसे तोहरा रहा। माई दियर से भलुक सही, लेकिन कम से कम तोहर आँख तो खुल गए। तोहका अपने किए पे पछतावा मिल गया, उतना जान लिया बहुत बा माई। तो देखत गए बहिनी, गाँव समाज में इहे कुली आजकल चलत आवत बा। अब वीडियो बहिनी आप लोग का कैसन लगी, कमेंट में जरूर बतावा जाए, अपन अपन राय दिया जाए। हम अपने दीदी साथे अच्छा व्यवहार करें, एमे आप लोग के कवन राय है? और आजकल बहिनी गाँव समाज में इहे चलत बाटे कि जे जतना सामान लेके जाए वतना नियत चारी पाए, चाहे कम लेके जाए तो कम पाए और ज्यादा लेके जाए तो ज्यादा नियत चारी पाए। लेकिन जौन बा बहिनी, बिटिया चाहे जैसे हुए, चाहे जहाँ परिवार में बियाह भवा हुए, शादी भवा हुए, लेकिन माई का एतना भेदभाव नाहीं करे चाही जौन बा। अब देखा रानी, केहू बिटिया के बियाह जौन बाटे अमीर परिवार में भवा बाटे, और केहू बिटिया के बियाह जौन भवा बा गरीब परिवार में भवा बा। नाहीं पता ना केहू के बाटे भाई, जेकर जेतना जोर जांगर रहे आपन लाइके देबे करे, लेकिन माई का एतना भेदभाव थोड़ी ना करे के चाही। अपने बिटिया का एक समान समझे चाही सबका, चाहे दुई बिटिया हुए, चाहे चार बिटिया हुए। सबही माई के चाही कि सबका एक नजर से देखे अपने बिटियन का। तो बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के जरूर बताओ जाए कि आज के वीडियो आप लोग का कैसन लग। अगर वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक करा जाए, चैनल का सब्सक्राइब करा जाए। और मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर। आप लोग हमारा वीडियो देखा करिए और वीडियो का आनंद लीजिए।